ना ललकी? अनहरिया केतना औंघावा लागत है ना, ई बड़ा अलसहा दिनिया आइ गवा बाटे, अउ घमवो नीक लागत है। हाँ, सही कहे जीजी। अब देखो, खाए पी के तनी सोचो कि कौनो काम धंधा कइ लियो, त तुरंत ही नहीं आलस लाग जात बाए। अब सोचन नहा जाई तनी बहार लियाई, वही पछरिया काढ़े के लहा। और जीजी, अब हिम्मत नाहीं पड़ते, खाए लिहन, आलस लाग गई अब। अजौवड़ी ले तो घमो नाहीं लागत है, बढ़िया गरम गरम लागत है, बड़ा औंघाई लागत है यह महीना में यहाँ। जानत नाहीं हयू, यही कुल महीना में अम्मा हमरे वड़िया डालत रही, घामे बैठ बैठ कैसे 10-10 5-5 वड़िया बीन डारत रहीन। इतना कुल वड़िया जौन हमरे गौनवा में आवा रहा, सगरा अम्मा यही कुल महीनवा में बीनी नहा बहिनी। सही कहे जिज्जी, हमरा अम्मा त यही कुल महीना में बोदे बोदा मारी पियरवा सरसों हमरे हुए, अथरबन सरसों हमरे हुवत रहा जिज्जी, मार पीट पाट के वसाए दाई के रख देत रहिन। अब जिज्जी, अब के मेहरून के त लागत बा रांघनी आवत, जतना सुख सुविधा मिलत बा जिज्जी हमारी, वतना जान पड़ता है कि रांघनी आवत है। अब का लियो, अब गोबर काढ़े के हिम्मत नाहीं रहि गवा हमरे। ए ललकी, दखिनाही नाहीं बढ़िया हइन का रजवा हुआ? नाही जीजी, डीएम साहब का फोन आवा बा, बतवात हइन। हाँ अम्मा, सब बढ़िया है। हाँ, वल्ली यहीं घमौनी करत रहन महतारी, बहुत जोर जाड़ लगा रहा, खाना खायन नहा। कहूँ गइन होइहैं, जब दिन भर चला करथिन त केकरा पीछे लाग रही। हाँ, खाइन पीन कहूँ डंडा लेके निकल लिया हिन। कहे गए रहिन कि दुआरा लीप डारे और देवाल वाल सब जनी मिलके लीप डारे, होली नकचान बा। कहो अम्मा, इतना त हिम्मत नाही बाई कि बाल्टी ले ले महतारी देवाली में लटक लटक लीपी। हे बताओ ले हाल। अब बहिनी हुआ जौन भर करो, जतने मुसवा मोटाए वतने बिलिया पतराए। अब ये बताओ, अबहीं तक दुआरा मुहरा लीपा जात रहा, अब देवलियो कहती नसौ लीप डारो। का बतावे जिज्जी? हाँ अम्मा, तो हम जवाब दे, महतारी हमरे बस के बात नाहीं है। अब हम का करे, लिपबे करी अम्मा, जब हम अइबे करबे हुआँ होलिया कराए, तो हम का करे लीपी, हियाँ जे रही तो लीपी। या बहिनी लड़का तनी वहर जा बतुआ, उहो मुड़वा पहिया वहरा भुजे लागत है उ। या ना तो हमा बहुत बेकार लागत है जिज्जी, जब चार मनई बैठ के बतुआए तो के फोन में बतुआए लागे। अरे जाओ वहर दुखड़ा रोई लियो। गइन, गइन जिज्जी कौनो दुताई परपंच बतुआए अपने महतारी सेनी। अरे काहे ना बतुआइहैं? अरे भौजवा चलनी पानी भरावत ही महतरिया सेनी। त हमसे सबसे खाली छिपावत ही नहीं आए। है ना, त लागत है कि जनते नाहीं है। उनके बिटिया, जगवधर के बिटिया इनके गाँव में तब यही है। तब मिले रहे त बतावत रहिन कि उनके दखिनहा के अम्मा के बड़ी सांस है बहिनी। हाँ जीजी, त वही गया है इन बतुआए। हाँ अम्मा, अब बताओ, उधरिया से चली आया रहन, अवजिया बहुत मध्यम करे रहे, सुनाए नाय पड़त रहा उन्हरिया से। हाँ, त का कहत रही भौजी? कहत रहिन बच्चा कि असव ना बना है और ना बनी गझिया गुलगुला। अब सी देखी त कि तहार बिटिया ने तुहे कतना खवाए दिया थी बनाई के रे। अब एक जन का लात ना धरे देम नइहरे मपसी। हे, यह का कहत रहिन? अरे उनके खौरे है, कतना हिम्मत है अम्मा, तुम्हें पता है? अरे मारब झटवा उखाड़ उखाड़ के उनने ना सगरा सेखी उनके निकल आई, जानी नाई है भाई हमारी सुवाई। हे ना, तो अपने मर्दे का अर दबते नाई है ना, आ ये कौन खेत के बात हुई है? हाँ बच्चा, तो वह कहत न सवावे न दे है, केहू कही है। हे ना तो, अरे हमारा जिंदगी नरक है बहिनी। नरक वरक कुछ नहीं है, आए नहीं है हम। कल्लू बप्पा फोनवा आए जाए तो वही लगे आई, हम पूछ लिए तब। अब कहीं है तब ना कहीं है तब आवे तो है है हमें। अरे नाही बच्चा, ऊपर उठा होई के नहीं आयो ना तो तोहरे से बूढ़ा रिसियाई है, आ मलिका रिसियाई है, तब ना ठीक आई। नइहरे से के बसर भवा बाए। ना बूढ़ा, ना बूढ़ा, हम आइबे ना का महतारी। हाँ, हाँ, तू कहना जब दफेदारिन। ओ मटका ललका दखिनाही, का करत हई हुआ सभे? आइ गए हैं जिज्जी, जाओ, जा तोरे बूढ़ा धद्धान हैं तुहे, कौनो टहले लेके आइन हुई हैं। बहिनी हमरे बुखार चढ़ा बाई, हम तो कहूँ ना जाए पइबै। अरे मने कहाँ धस गई है तीनों जनी हुआ माई? ई बिलगात नाई बा, कब से आए हन गोहराइत है हम। ये देखी नाही, जाओ अम्मा बलावत है, फोन में ना बतुआओ, जानियो। कोहा जीजी, तुम्हें ना देखा पत बा, अपने महतारी से बतुआत है, का हुआ? अब वल्ली है टंगरा पसारे, तुम्हार सबका ना जाई चाही दिया खाई। कौन टहल बा अम्मा गोहरावत है? हाँ, तो तुम्हें महतारी बतुआ जरूरी बा का? बूढ़ा हुआ फैफियात है, बूढ़ा लगा जाब जरूरी बा, हैं? है तो हमें तो अढ़ाई हियाँ ना तो। अब देखा नाहीं है अम्मा, ऐसा ही नहीं करता है इन सभे। टंगरा पसार पसार परे हैं, नहीं ना जाता है कि बूढ़ा का के फैफियाता है, तब ही से गोहरावत है ललका दखिनाही कहिया। ए मोरे मैया, ई त लागत बा इनका सबका जेठ बैसाख के दुपहरिया तपत बा। ए ललकी मोटकी दखिनाही, अरे मन तोहरे कुल के आँखी से बिलगात बा कि नाही? या मन दुनिया देश ये होली के त्योहार मनावे खातिर इतना कुल तैयारी करत बा, तोहरे लोग ये चदरा तान तान के वल्ले हयू। ए दखिनाही, और तुहे कभो जून जबीर ना मिली बात करे कहिया का रे? ए मोरी मैया, लागत बा कुल बहिर होई गया है इने। का हुआ अम्मा, जैसे हमें देखा तू तैसे तोरा तरवस लाग जाता बाय। इतना तू मिली वाली है ना, गोहरा पावत है यू। ओरे मोरी मैया, मने हिया हम बिगहा भरी आलू खोद के लाया है ना, अब कहा है इनके पपड़वा जाए के बनाए डालो। अनहरन लोग का हिम्मत नहीं पड़त बाय, खाली खाए के दौड़ रहा था, बूढ़ा उसिया के रख दिए बनाए के रे, तो शौक से खाए ले है। उठत है हुआ दूनो जनी कि नाही आए? का बताई अम्मा, बहुत जोर बुखार चढ़ा बा हमरे। बिना लइका खाया है, डुअलो दुई चार ठौरा खाए डारे हैं, लेकिन तो उतरे नाव ना लेत बा। लागत बा हमार देहिया भर उड़त चली जात बा, पत्ता हाथे महतारी। अच्छा, आ तुहे का भई बा ललका, आए? कवन बहाना मारी, लागत बा हमें घरे रंगे का कहिया ओढ़न चाहा। महतारी रतिया का जवन मेर गिरे हैं, महतारी या कंगवा हमार कामे नाहीं करत बाय। कौने मेर पकड़ के लाया है, बड़की जिज्जी वलार दिहा है इन हमें। नहीं तो आज हम बोलले हालत में नाहीं रहन, बहुत आई दरोग बली रहन महतारी, जवन बच गयन हम। तो चली काहे नहीं गई रहा, चली जाती हूँ। आ तोहे कौन राज रोग भवा बाय प्रभात, तू बनैबा कि तोहरे न बनैबा आज? हम जाइत बा अपने नैहरे। अम्मा हमरे अकेले हइन, कहे हइन कि फोन करके चली आओ बच्चा, हम अकेले हैं, भौजाई हमरे नैहरे जात बाइन होली करे। हमरे इतना बस के बात नाही बाय, जानियो? त मने क्या जनी ना बनैबा आय? हाँ, तो ये नहरे लोग बनैहे त हमहू बनैबे। कि कुलिया हम ही खाई लेबे बनाई के रे। खाई दौड़ तो इनके लड़के बच्चे रही है, इन्हों सब खाई है। हमार कौन बा अकेले जीव बाटे, हमार मर्दा तो नहीं रहत बाई के हियाँ रही खाई पी। तो लदाई दियो मर्दा के, अपने इतना शौकियान है, इधर धान है, तो लदाई दो 2-4 कुंटल आलू, चला जाए हुए बनाई खाई ले मर्दा तहार। पतारी काटब नहीं कहीं, मरी जाबो के जनी रे खदान जी मई हाँ। अरे मरी जाबो कुलझी कुलझी के रे, जब कहब कि या कि अन्न पाई जाओ खाई कहीं, तो रोजी ना होई, देव ना करिहे रोजी अन्न खाई कहीं, तोहरा बताया जीत है, तो है सब कया दिन हम। अब महतारी चाहे जवन गरियाओ सराप, जब काकी दहियम झगड़ा नाई हमरे, तब कहा मैं जे ना तो देखत रही हम, रहत रहन बनाए चुनाए के अकेले रहत रहन, धई दियत रहन अम्मा। अब का करी हम? बाप रे बाप, भतारी काटा ना जानी कैसे बनाए हैं। हर तिउहारे कहिया मल्ली जात रही टंगरा पसारी के रे, बीमारे होई जात रहीन। आए हैं बड़की नीक बनाई। बनावे के पड़ी तो तुहे सबका पपड़वा आजिन बनावे पड़ी, चाहे जौने विधे बनाओ आज। अरे एक जनी चल के घर रंगाओ। बड़ा तोहर सबके मत मस्ती चली गवा बा, जानियो। अरे भाई वाला, जितने करवा आप या पतने आवे जोड़ी ताप। बता, बोलिए हाँ ने, हम गए हैं खेते में से आलू खोद लाए हैं। इन्हें भतार काटा से हम जवान हैं तीनों जनी से रे। हमरे जवानी चर्रन बा, इन्हें कुल के बुढ़ापा झूलत बा या बहिन से। या मोरी मैया रे, बिलाई नहीं गयू, ना बिलानू ना बिलाई साथे गयू दादा। यही धरे जाई थे आलू। अब आई उधर से लौट के तो हमें पापड़ बना मिले चाहे बताए दिखे हैं। ये लड़का, अब दुल्हन जाए नहीं गए है जानियो, ई लइके कूची आ पूरा घर रंग पोत के रख दियो। और तुम्हें दू जनी जाओ पापड़ बनाओ। कह के मरे वैलवा, अब बैठे खाए तू रंग। लागत बा जिज्जी केतना नखरा बनेबा त बुढ़िया से पार ना पइबा आज। हाँ तो का भवा जाइत बा, अब जवन जवन मिर्चा भरब की बुढ़न चाह के गाल बरी खइहें तब पापड़ पपड़ासी हैं जवनिया। बुढ़ाई गई लेकिन बुढ़न चाह के जिभिया लंबी अक्कन है, 20 हाथ की। अरे कहूँ न जिज्जी, आ जिंदगिया भर लबर चपर करी न है, दिन के वे चाटे हैं तब अब जरा वह कहा तो लबर चपर करे कहीं है। कोह दखिनाई तू हमरे सब के इरखम काहे मरी जाता है माय? तोहरे लोग मरी जाता है कि हम मरी जाता है? नहीं, बहुत ज्यादा देखावे लागे है तू, अम्मा वाली करे लागे है। हमार जिज्जी तो इनसे बसल ना हुई, हम जाए तो मैं अपन घर रंग पतबिया जाए पापड़ बनवावे तोरे साथे। हाँ, चले बनवाइए ना, है ना? हाँ, न तो वही कहा निकर जाए नैहरे तो कुछ ना करवावे, चली मरी हमें सब करी रगड़ी। अरे, ऐसे निकर जाई है, आए? जाई तो बुढ़न चा कब्बे वही देवली मब्बे रगड़े दीत है अब्बे। एका भतारी काटी का देख नाई जात बा, तनी भर वल्ली जाव तौ। खुदर खुदर दिन रात लगाए रहत है, जानत है कि इन्हरे कुल पिछवे लगाए रहा है। वल्ले बैठे ना एक मिनट कहीं है। बुढ़न चा तोहरा जवन गत होई कि जवन कुकरी बिलारी न भवा होई, तू कैलो जतरा गत कइ पावा हमार सबके दादा। जाई बहिनी करी ना त बुढ़िया से पार ना मिली, जिंदगिया भर यह करे है ना। चलो, चलो मिर्चा बूक लेके आओ, हम आलू उबारित बाय। हाँ तो चली तो बाय, का रुआ फेरत है।